के? या चोरी करे आवा बेटा दुपहरिया में तू? बेल छोड़। तू कहाँ से आऊ? के? हाँ। हम कहाँ से आइन? हाँ। कहाँ से आइन हम? तू कहाँ टपक गई? तू बेल हम तोड़े का हम? तू कहाँ से टपक गया यहाँ है तू पेड़वा में हमरे? का मतलब? का मतलब? तोहार नाम का है? हमार नाम कुलदीप सिंह है। अच्छा। और तोहार का नाम है? हमार नाम खुशबू है। खुशबू? हाँ। हैं? सच में खुशबू आवती है? सच में खुशबू नहीं आवती है, बेल के महक आवती है, हरामखोर। अब दुपहरिया के सम्मत तू रमवा के मर्जी, हमरे पेड़े में तू बेल तोड़े आवा बाटे, चोर कतौ के। ओए! ओए, ओए! ई तहार पेड़ ना आवा, समझू? फिर के के आए? ई कुलदीप सिंह के पेड़ आई। कुलदीप सिंह के ना भाई, खुशबू सिंह के आटे। चोरी, ऊपर से सीना चोरी, हरामखोर। हैं? हैं? बहुत गर्मी है यार, ला भाई, पहुँच जाओ जाए यार, चला। आराम कीन जाए, बैठ जाए। अबे, हमरे ऊपर काहे पौड़ा है बे? का करी यार, तोहार गद्दा है शरीर, हमके लेट जाई, कहीं तकिया के जरूरत ना पड़े। अच्छा, गद्दा बनाया हम। हाँ। का भाई रे चौंकत इतना? इतना बड़ा बड़ा बेल बे। हे प्रमोद, प्रमोद। हाँ। यार, बहुत हमार पेट पिरात है यार, जानता है, बहुत गर्मी पड़त है। बे, इतना इतना कर जाना हिरमाना फरा है का बे? अरे हिरमाना नहीं, बेल आय, बेल। ये हिरमाना इतना इतना होत है, बेल नहीं होत है, बेल इतना इतना होत है। अरे जोन हो है तो दुनिया भर बकराती पेरता है। सुना पहले वहाँ पर। हाँ। चला एका तोड़ा जाए। हाँ। और शरबत बनावा जाए और पी के ठंडावा जाए कस के। मजा आ जाए। चला। चला। अब देखा केहू है तो नहीं? हाँ, देखा जाए। केहू नहीं ना। हाँ, बढ़िया मौका बा। लगियो धरी यहाँ आया। एकदम मजा आए। वाह, है तोरा। वाह, वो नहीं रे यार। हाँ। बेल तोड़े आए हैं। आज इनका ना मजा हम चिखाउब कि बेल कैसे तोड़ा जात है। हाँ। खींचा यार। हाँ यार, खींचत है। एकर डाँट तगड़ी रहत है। बेल दे। तू के हो? हाँ? हम पेड़ के मालिक है हम। ए, तो नाव का बा? लल्लो। लल्लो? हाँ। तो नाव का बा? प्रमोद। प्रमोद। गाँव का नाम? बबुरी। बबुरी? हाँ। अरे ससुर, बबुरी तो हियाँ से 1 किलोमीटर दूर पे है, तो तू दुई जने बबुरी से हियाँ बेल तोड़े खातिर आए हैं। तू के हो? हाँ? हम बेल के पेड़ के मालिक हैं। तू मालिक है? हाँ। हम तो जानी कि जो लटका है बेल, ओके पेड़ आए। तहाँ कहाँ से पेड़ हो जाए हो? ई जोन लटकत है, ई बेलवा के पेड़ आई? हाँ। हैं? ई कहत तो सही है, लेकिन बेलवा के पेड़वा जमीनी में है। ए? बेल के पेड़ हमरे जमीन में है, समझत है ना? यही कारण ई बेल के पेड़ हमार आ। तहार आय? हाँ। अच्छा। यार, कहे बेलवा गिरा रहन है, कहे त एक ठो लइ ली, बहुत गर्मी है, तनी शरबत बनउबे पीबे। तोहका तुझे शर्म नहीं होती है, हैं? बेल की चोरी करता है? अगर तोहका सबे के बेल खाए के रहन ना, पहले मालिक से पूछे करा। हाँ यार। समझा था ना? वो गलती हो गया, का करी? बहुत बड़ी गलती करा तू सबे। अब एके सजा भुगतब्या तू दू जने। एक बात बतावा। हाँ। पुलिस बुलाई? नहीं भैया। कि गाँव वाले के बुलाई? पुलिस जिन बुलावा, क्या होगा? नहीं, हम पुलिस बुलाओगे। नहीं, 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 रुक जा, रुक जा, रुक जा। अब हम सब चोरी कबो ना करबे। पक्का? पक्का। ऐसे तोहका सब हम छोड़ब ना। एक काम करा। हाँ। तोहका सजा जरूर देब हम। कान पकड़ा। कान पकड़ी? कान पकड़। उठा बैठा। एक। एक। दो। दो। तीन। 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 ठीक है, आज के बाद अगर तू सबे कब्बो भी बेल के चोरी करे ना, इतना मार मारब, तहार सबके माई नानी सब याद आई। भैया, आज के बाद हम सब कबो ना चोरी करब। हाँ, चल भगा से। जब चोरी करब, जब केहू ना रहे तो। तो। Very good, very good. ए, हाँ? का बोले बे? आज के बाद चोरी कबो न करब्या, और जब केहू न रहे तो चोरी करब्या। हाँ? उस्ताद के साथ उस्तादी? हाँ? उस्ताद से उस्तादी करब्या तू? नहीं। तो भाग। भाग यहाँ से। आइला, मजा आइगा। उस्ताद, बेले के पेड़ के मालिक, कैसे लल्लू को लल्लू बना दीन, हाँ? अब प्रमोदवो का बेवकूफ बना दीन। बेल, एका भर लिए। बेल, मजा आ गया। चलिए भैया, तोड़ ली। हाँ, बात करी थी। हाँ। केहू नहीं। अच्छा मौका है। भैया, बड़ा भारी बेल है, चाका चूंदी लागत है एकदम। हैं? ई पाक है लागत है। हाँ। आजा, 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 आजा। ए, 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 कहाँ, कहाँ, कहाँ? ए? या चोरी करे आवा बेटा दुपहरिया में तू? बेल छोड़। तू कहाँ से आऊ? के? हाँ। हम कहाँ से आइन? हाँ। कहाँ से आइन हम? तू कहाँ टपक गई? तू बेल हम तोड़े का हम? तू कहाँ से टपक गया यहाँ है तू पेड़वा में हमरे? का मतलब? का मतलब? तोहार नाम का है? हमार नाम कुलदीप सिंह है। अच्छा। आ तोहार का नाम है? हमार खुशबू नाम है। छोड़ा पहले का। खुशबू? हाँ। अरे हाँ, सच में खुशबू आवती है। सच में खुशबू नहीं आवती है, बेले के महक आवती है, हरामखोर। अब दुपहरिया के सम्मत तू रमवा के मर्जी, हमरे पेड़े में तू बेल तोड़े आवा बाटे, चोर कतौ का। ओए! ओए, ओए! ई तहार पेड़ ना बा, समझू? फिर के के आय? ई कुलदीप सिंह के पेड़ आई। कुलदीप सिंह के ना भाई, खुशबू सिंह के आटे। चोरी, ऊपर से सीधा चोरी, हरामखोर। हैं? हैं? तहार पेड़ आई? हाँ, हमार पेड़ आटे। एक हियाँ कुल के जितने एरे दिखाती है, सबके मालकिन ये हम। कहाँ आए के फंस गए हम। ई एके पेड़ा। अच्छा, तो ई तहार बेल पेड़ा? हाँ, हमार पेड़ अटई। अच्छा, चला ठीक है। वो का ना खुशबू? हाँ। पेटवा ना, पेटवा में बहुत हमरे दर्द करता है, ऐंठत गोइठत है। हम सोचे है कि वो जो बड़ा बड़ा पाकत है ना, हम सोचे तोड़ी और तोड़ के शरबत बनाई के पी ली। पी ली मरी। अरे, ओ का बा? का बा? हरामखोर। हाँ? का भरे हा तू हमार? हाँ? निकार का, का भरे हमार तू इतना तेज लग गा? ई? हाँ। ई ना? हाँ। ई बेल ना बा। फिर का बा? ई बॉल। बॉल है? हाँ। इतना टाइट बॉल अटई। दिखाओ पहले। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। सुना। राम के मर्जी, तू हमार गठिया तोड़ डाया, तू चोर बताओ काहे? हाँ? बालो ना, बालो टाइट होत है। दिखाओ, दिखाओ, टाइट होत है। ई बॉल आए? हैं? ई तो बॉल रहने, बेल कैसे होइ गई? बेल कैसे होइ गया? बेल कैसे होइ गया? बेल कैसे होइ गया? सारा हमारा बेल तो तोरा राम के मर्जी, ना तो रिश्तेदार के धरे रे, राम का मर्जी, सारी दुपहरिया में नाश कइ डाए समाय। ए खुशबू। हाँ। या इहो बेल तोड़े रहन है। ए, यो। क्या है मालकिन? बेल पड़े रे मेरे माँ। हियाँ का झाँकत है ससुर तू? बेल? हाँ, हमरे बेल तोड़े रहे। एकरे के में तोड़े रहे हैं। हाँ। ई चोर आटे, चोर आटे ई। मालकिन हम ये है। अच्छा, ई चोर आई तो कहत रहन कि मालिक हम ही। का हरामखोर, हमरे बेले के मोड़ तू बना हा, तू बना हा। हाँ, मालकिन। बेल तोड़े बताओ हमका। हाँ? का बेल तोड़े बोल? सुना खुशबू। हाँ। ई ना? हाँ। या ई जोन हा कच्चवा, ई सार तोड़े रहा ने, ई पक्का जोन है ना, ये रहा। बढ़िया है। एका ना, एका हम तोड़े हैं। एका ले ली। रुक पहले रुक, 100 नंबर बनावत है। तो का हाँ, आज मालकिन, बुलावा। तो का आज हम रुक तो नहीं, पकड़वा नहीं, नहीं, नहीं। खुशबू। हाँ। तू ना, हाँ। हम बेल ना खाबे। अब 100 नंबर जिन बुलावा। बेल न खाबे कि चोरी न करबे? बोल, बोल, लगाई। नहीं, नहीं, नहीं। चोरी करबे? नहीं। अच्छा। हम चोरी ना करब। उठ बैठ। हाँ? 10 बार उठ बैठ। उठ बैठ। हाँ, हाँ, हाँ। उठ बैठा। हाँ, बैठ। उठ बैठ। हाँ। क्या हम? हाँ। हम थोड़ी चोरी करे हैं। उठ बैठ। उठ बैठ। खुशबू। हाँ। क्या उठे बैठे? पहले तू उठ बैठ। नहीं, पहले ये उठे बैठे। हरामखोर, तू चोरी करता है। मालकिन, हम काहे उठा बैठा? चोरी ही करता है। हाँ? ओए, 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 मुला। उठ, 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 उठ बैठ, चल। हाँ, उठ बैठ। उठ बैठ। कितना बार? 10 बार। हाँ, 10 बार। हाँ। राम का मर्जी, बतावा हम बेले के मलकिन, आज तू हमका बनाए दे एकदम पागल। ई घामे हमको मारे हरामखोर, चोर कतौ कई। और जल्दी उठ बैठ। एक। जल्दी उठ बैठ। तीन। तीन नहीं, दुई। दुई। चल। एक के बाद दुई होते का? हाँ, दुई, चल। ओह, भूल गए। अरे राम के मर्जी है कि हम कपार फोड़ दब। मालकिन, ये उल्टा पुल्टा गिनती गिनत है। तीन बोल, तीन बोल। तीन? हाँ, तीन बोल। नहीं तो आज ना, हाँ, हाँ। आज तू अगर 10 बार ना उठा बैठा, हाँ। तो अरे खपड़िया पे बेल फोड़ के खाब आज हम। उठ बैठ। उठ बैठ। बैठ जल्दी उठ। या देखा मालकिन, देखा। ए, छे कहा था? चार। चार, चार, चार। तोका गिनती हरामखोर, बेल गिन गिन तोका बात तोरे। उठा, नहीं होता तो, नहीं होता तो, उठ, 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 मार दो। उठाबे। हे, पीछे, पीछे, पीछे। उठ बैठ अपने मर्जी जैसे तो बेल तोड़े अपने मर्जी से, वैसे उठ बैठ। नौ। अरे राम का मर्जी। नौ, पाँच, पाँच। पाँच। हाँ, उठ बैठ। उठ इधर। अरे। मजा आवत है ना? खूब हमका ए, देख ले मालकिन, हमको मारत है। आज के हम कपार फोड़ब। उठ जल्दी, उठ बैठ, उठ बैठ जल्दी, उठ बैठ। हरामखोर। अरे मोरे मारो, हम ना उठब बैठब। उठ बैठ, उठ बैठ जल्दी। चोरी करम नीक लागत रहन हराम का, त सारा पानी निकाल देब हम। हाँ, तोहका बेल तोड़वाऊ। और? और उठ बैठ, तीन बार। उठ, उठ। आठ। उठ नहीं पाता है मालकिन। हाँ, आठ। आठ, चल। तोहका उठवावे के पड़ता हरामखोर। उठ। नौ। और उठ बार के बाद। उठ। 10। बोल, चोरी करे होबे दोबारा अबे? अच्छा, ता फोड़ दे हरामखोर। बोल, चोरी करे होबे कि कपार ता फोड़ी? नहीं। हाँ, चल निकल यहाँ से। मेड़ देखात बा, वही सोझा से निकल ले। जा, दोबारा देखाई पड़ा। सुना। हाँ। हम ना हाँ। चोरी कबो न करब। हाँ, ना करे, जा। जा, जा, जा। गाओ। जाई? हाँ, जा। तू चला। हम कहाँ जाई? हम कहाँ जाई? हम कहाँ जाई? हाँ, हरामखोर, चोरी करत है हरामखोर, रमा का मर्जी। हे भगवान, हम तो थक गई। बहुत सही करू मालकिन। देखा था दोपहरे हमका मार डस, पसीना चुए लाग हमरे। खराब चोर है। हम तो आइन देखा कि बेलवा हमारे तो तोरत तो ना आए, कि ना सोचा सही सही तोरत रहन। अरे रोज तोरत है। हैं? और का? तू कैसे जानता है? हम देखी देखा। बताए नहीं पौते? बताओ, बता दे बाप। हाँ, बता दे। मालकिन। हाँ। एक ठो बेलवा हमको दे दे तू। का बा? बहुत गर्मी है, शरबत बना के पीबे। अच्छा ले, ले लिया। आ सुना, बेल हमार देखे रहा, ठीक है? ठीक है मालकिन। हाँ, जा। अच्छा मौका है। भैया, बड़ा भारी बेल है, चाका चूंदी लागत है एकदम। हैं? ई पाक है लागत है। हाँ। आजा, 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 आजा। I love you. आजा। साला, बहुत मजबूत पेड़ लग रहा है। आजा। अरे, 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 अरे। या, या, या। ए, हाँ? कहाँ, कहाँ? का कहाँ? हैं? तू कहाँ टपक पड़ू? तू के है? हम? हाँ। हम कुलदीप सिंह है, तू के हू? कौन कुलदीप? हम खुशबू है, बेल पहले छोड़ा। खुशबू? हाँ, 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 बेल छोड़ा, बेल छोड़ा। तार नाम खुशबू है? हाँ, हमारा नाम खुशबू है। हियाँ काहे लेके जाते भाई, हम तो ना हाँ, राय करे बिना तुमका ये लेके पहले सेटिंग करा भाई, ना चल पाए सभी। ये छाह रहा, बहुत घाम भाग रहे बिना तुमका लेके आओ। हम सीनियर बराबर ना आयो। बेल है जगह हुआ चला गया। चला। बेल तुमका चला गया। वो तो खाली पर सीन बराबर दादा, आपकी बेल आई है, हमारे तो जाए हुआ। घर रात मतलब। उठ जल्दी, उठ। उठ। उठ नहीं पावत है मालकिन। नौ। दादा, बैठ जा। बैठ जा, तनिक बैठा। अब नहीं उठा। उठ नहीं पावत है। बैठो। क्या भाई? सात। आठ। आठ भाई। हाँ, हाँ। आठ भाई ना? आठ बा, हाँ, तो हम ना पूरा फेसरा टाइट के देब। चलो उठ बैठ। हाँ, समझ चला। नहीं, 10। बोल, चोरी करे होबे दोबारा बे? हाँ? हाँ, चोरी करे होबे? बोल। फिर बोला। तेरे हाथ से हम तो देबे करो।